तुरंते बतायो। ठीक है मलकिन, हम देखित है, बताइत है। ए बूढ़ा, ए बूढ़ा, उधर तीन जनी आए रही हैं, अपन नौटंकी चालू कर दियो। ठीक है बुढ़ऊ। अरे बाप रे बाप, बड़ी भूख लागी है, कितना हम पत्ता बीन बीन खाई। ए छोटका मझिला, हमका का जान परत है कि कोई के केरा आवाज आवत है कि हम बहुत भूखे हन, का खाए ले? हमका का जान परत है कि कोई भूखन मारे रोआवत है? हाँ जिज्जी, हमहू सुने हन, चलो देखा जाए। बड़कई जेठानी, इनके चक्कर में न पड़ो, ई सहित बहुत चोर चले हैं। का जानी कोई चोर होए, नाटक नौटंकी बना के बैठो होए गली में। हे भगवान, हे काली माता, अगर आप करम शक्ति है तो कोई ऐसा जानवर भेज दे जो हमका नोच खाए लिए, सब उका भला होइ जाए। हाय मोरे भगवान, लागत है कोई महापुरनिया आदमी आही, बहुत दुख की मारी है, बैठी है बिरवा तरे। हे काली माता, अरे जैसे हमरे भूख लागी है, वैसे तुम्हरे सब जानवरन के रे भूख लागी होई, शेर बाघ चीतन के रे, भेज दियो तो हमहन खा लिए, कम से कम उन्हन की भूख मिट जाए। ए छोटका, तुम कहती रहो कि कोई ढोंगी बहरूपिया आही, अई ढोंगी बहरूपिया ना आही, लागत है कोई सही भूख की दुख की मारी है बैठी है। तौनस तो इनके अंदर की आवाज है जौन तड़प तड़प के निकरत है। ए बड़की जेठानी, इनसे पूछो बूढ़ा माता से, इनका का दिक्कत है, ये काहे इतना रोआवे जाती हैं? ए बूढ़ा माई, ओ बूढ़ा माई, का होइगा है? आओ, आओ, ले सुन लिहिन हमार काली माई, भेज दिहिन है लागत कोई कहीं हमका खाए खातिर। हम अपने जिंदगी से नी बहुत परेशान होइ गए हैं, अब हम तनको जिया नहीं चाहिते। ए माई, हम कोनो जानवर नहीं हन, हम इंसान हन। हम तुम्हार दुख दर्द समझ सकित है। का दिक्कत है, परेशानी बताओ माई। अरे बिटिया, अब हम तुमका का बताई कि हमका कौन तकलीफ है, हम काहे परेशान हन। का बिटिया, यह भगवान से कहित है कि हमका कैसे पूत पतोह दे दिहिन है, काम नहीं कर पाइत है तो खाना पानी कुछ नहीं देते हैं। का करी बिटिया, पतोहिया सब कपड़ा लत्ता सब नोच फाड़ डारिस है, झोला लेके भगा दिहिस बाहर की, अब जाओ रहो जाए जहाँ रहे क होए। अरे बिटिया, आइत रहा रस्ते में है, एक जनी मिल गई तो कहो साड़ी कपड़ा दे दिहिन तो हमरे पहिने क होइगा तनुक, नहीं तो सब नोच फाड़ के भगा दिहिन है। अरे मोरी माई, बाप रे बाप, ई तनके तो लड़का पतोहिया कोई के न दिए। ए माता जी, आपके आदमी है कि नहीं है, अकेले नहीं हो? अरे बिटिया, वो हमार मालिक। रुको, रुको, अरे बूढ़ा, यू का कहती हो? हाँ तो बोलो बुढ़ऊ, का कही? अरे बूढ़ा, जौन बोलेउ तौन सोच संभाल के बोलेउ, ऐसा कुछ बताओ कि तुमका अपने घरे लेहे चली जाए। ठीक है, ठीक है बुढ़ऊ। का होइगा है बूढ़ा अम्मा, उधर काहे मुँह घुमाए बैठी हो? हम तुम्हारे सबके दुख दर्द समझे आए, तुम मुँह घुमाए बैठी हो। अरे वो का है ना बिटिया, अगर हमार मालिक होती तो आज हमका दर दर ठोकर न खाए मिलते। जाओ बिटिया जाओ, अब तुम सब कोई अपने घर का जाओ, हमार कहूँ ठिकाना नहीं है, जाए थे कहूँ डूब के मर जाब। अरे अम्मा, अब हम तुमका ये हालत में नहीं छोड़ सके थे, अब चलो हमरे घर का, साथे चलो हमरे। भले तुम्हार है बेटा पतोहिया नहीं साथ दिही, तो का भवा, हमरे घरे चलो, हम लोग पता लगाए तुमका तुम्हरे घरे पठवा देब। तुम कोई जाओ बिटिया अपने घर का, अब हमका हियाँ बैठे दियो, हम कोई के ऊपर बोझ नहीं बन सकित। हम बिटिया कोई कामो नहीं कर पाई थे तो तुम्हरे घर का जइबे तो का करबे, खइबे का? अरे महतारी, हम सब कोई ऐसे थोड़े कहित रहे, तुम्हार मजबूरी समझित है। चलो अब। सही कहित है जिज्जी ना? हाँ हाँ, ठीक कहत है छोटका। चलिहे नहीं है ना कुछ करिहे तो हमार दुआरे बचइहे। हमार काम बनि गवा। ओ बाबू भैया बहिनी लोग, देखेउ, ई तीनों हमरे झांसे में आए गई। देखे भैया, ई सब अतनी बेवकूफ हैं, जैसे हम नाटक किहेन तैसे हमरे नाटक में तीनों तीनों आए गई। अब अपने घर का हमका ले जाए रही। वाह मलकिन वाह, बहुत अच्छा दिमाग लगायो। और का बुढ़ऊ, अत्ता अच्छा वेशभूषा बनाए हन, जाल में तो फंसबे करिहें। अब तो इनका फायदा उठइबे करब, खूब उठइब। ओ माता जी, संकोच ना करो, चले आओ हली हली। ठीक है बिटिया, चलित है। ए माता जी, आप जब बतलाते रहे कि हम कई रोज से खाना नहीं खाए हैं तो हम सुन लेहे रहन। अब ले तुम आलू पराठा खा लियो, चाय पी लियो। खा लियो माता जी, खा लियो। अब तुम दुखी ना रहो, हम तुम्हार सब सेवा करबे मिलके। अरे दादा, हम का करी, कहाँ बनायन, कहाँ बिगाड़ेन। इसे तो अच्छा चलत रहन राह, तो राह चलत में मिल गई, तो वे हमका सबसे ज्यादा प्यार देती हैं। अच्छा माता, अब बातें न बनाओ ज्यादा, न हमहू दुखी हो जइबे। अब लो खाओ। हाँ हाँ, खाओ माता जी, खाओ, हम चाय लेहे हैं ने दो, पराठा खा लियो, चाय पी लियो। ए माता जी, खाओ और बढ़िया सुकून से रहो ई घर मा। हमका एक बूढ़ पुरनिया आदमी की जरूरत बहुत रहे। अब आप आ गई हो, अब हम सब जनी मिलके आपकी खूब सेवा करबे। वो का है ना अम्मा कि हमरे सबके सासू नहीं है, तो तुम रहिहो घर मा तो ठीक रही, काहे कि शादी ब्याह के माहौल है, घरहू काम रहत है, बहिरो काम रहत है, सामान जुटावे के रहत है सो, तो तुम रहिहो तो देखभाल कर लेहो घर की। ठीक है बिटिया, फिर खाए लेत हैं हम, बहुत तेज भूख लाग है। मोटकी, ओ मोटकी, देखो अबकी वाला लाए हन हार, दुई लड़का है, यो तुम्हरे पसंद है कि नहीं है? हाँ, अबकी वाला तो बहुत अच्छा लागत है, यो हमरे बिटिया के ऊपर खूब जची। अरे अम्मा, का होइगा? चाय पियो, चाय पियो, उचकी चढ़ी गए। अरे दादा रे दादा, यू को आए बैठा है, गहना खुला हम ले खड़े हैं हाथे में। अरे नहीं, ये मारकिन के बेटवा पतोहिया सब भगा दीन है, तो हम लोग जाइत रहे गली में पेड़ नीचे बैठी रहे, तो बुला लाइन घर का, ये बहुत दुखी मारी हैं, बहुत भूखी रहे, वह खाना देहे हैं तो खाते हैं बैठी। मोटका, तुम्हरे अक्ल बुद्धि है तनकिउ कि नहीं है? घर मा शादी के माहौल चल रहा, तुम अनजान आदमी के लाके घर मा बैठा लेहे हो। ए जी, तुम तो हमेशा सबके ऊपर शक करा करत हो। तुम्हरी महतारी तनकी हैं, इन पर थोड़ा विश्वास करो। ये बेचारी बहुत दुख की मारी हैं, यही खातिर इनका घर का बुला लाए हैं कि नहीं है दुआरे बैठी हैं तो अपन दुआरे बचई हैं। इनकी सेवा करबे तो ये आशीर्वाद देहैं, बूढ़े आदमी को बहुत आशीर्वाद लागत है। हमसे ज्यादा बकवास न करो मोटका, यू हम बताए देते हैं, हम कुछ नहीं जानित है। इनका अनजान आदमी है, इनका घर से बाहर निकालो, इनका खवाए पियाए दियो और बस कह दियो ये जाए घर से। तुम तो बहुत एकदम निर्दयी हुई गए हो, बहुत दिल के कठोर हो। हम न भेजब इनका, रहिहैं चुप्पे ही, हमार दुआर रखइहैं, हम इनकी सबकी सेवा करब। या तो मोटका ये घरे दुआर बचइहैं और या तो ये घरे साफ करके चली जइहैं लइके। नहीं बड़े जने, यू का कहत हो? ये बहुत दुख की मारी हैं, कहाँ जइहैं ये? हम कही रहे कि हमका बिटिया ले न चलो, वहीं हम बैठ रहे दियो, लेकिन लइके आयो और देखो भैया जी कत्ता गुस्साते हैं। पता नहीं कहाँ भगवान हमार जू अटकाए हैं, न हमका बुला लिए, हम छुट्टी पाए जाई। जब अपन लड़का पतोहिया ना होइहैं तो कोई बाहर वाला कहाँ से होई? हाँ? ये तुम नीक नहीं कहे हो। बूढ़ पुरनिया बुजुर्ग दुखी मारी रहे, उनका बताओ तुम रोवा देहो। हम सोचे रहन घर का लइके चलबे और हमार दुआर रखइहैं, हम इनकी सेवा पानी करबे, और बताओ तुम उनका रोवा देहो। ले मोटको, एका रखो जाए संभारी कइहाँ, और कोनो चीज के नुकसान ना होए के चाही, यू बताए देत है। ओने बिटिया के बारात आई दुआरे पर से और लौटिन जाई। इके जिम्मेदार तुमहन होइहो, बड़ी आई हैं भले इंसान बने। ई मोटकी के दिमाग में भूसा भरा है, भूसा। समझ में नहीं आवत है कि इतना आजकल बहरूपिया घूमत हैं सब चोर डकैत बन के। जब घर में चोरी होइ जाई, घर एकदम साफ होइ जाई, तब मोटकनो के दिमाग में यहाँ समझ में आई बात। ए अम्मा, चुपाए रहो। अरे जौन कह दिहिन तो कह दिहिन, अपन बेटवा समझ के माफ कर दियो इनका, चुपाए रहो। ए बिटिया, हम कोई करी बात का बुरा नहीं मानित है, लेकिन हम का करी, हमार किस्मत खराब है। हेलो। हाँ संगीता, का हाल चाल है? बढ़िया है रेखा सब। का कहती रहो कि हम तुम्हार दुल्हा नहीं देखे हैं, तो हम आए हैं आज, दुल्हा हमारे आए हैं साथ है, तो हम सोचित रहा तीनों जनी चली आओ और देख लियो दुल्हा हमार, मुलाकात हो जाए और बस चली जाओ। ठीक है, आ रहे हैं जल्दी। अच्छा किहे जो फोन करके बता देहो। ठीक है, आओ जल्दी आओ, इंतजार करित है। अरे जिज्जी, सुनत हो? अरे यू गहना वहना रखो जाए हुआँ सब। और रेखा फोन करिन न है, कहिन न है कि उनके दुल्हा कहा जात रहा कि देखे नहीं है, तो चलो फोन करिन है उनके दुल्हा, देखे आवा जाए, मुलाकात हो जाए और बस चले आवा जाए। अम्मा, यह जगह बैठो तुम, हम जाइत गहना अंदर रखिए जाए, और यह जगह देखे रहो, कोई आवे न पावे, घर का न जाए पावे, हम तनी घूमे जाइत है, बस अब आ जाइबे। ठीक है हमार बिटिया, जाओ, हम बैठी हैं यह जगह देखे रही। हेलो, हेलो, आवाज नहीं आवत का? सुनत हो? आ जाओ जल्दी, जल्दी आ जाओ, कोई नहीं है घर पर। सुनत हो? आज एका मोटकी के पति पूरा गहना लेके आवा है। मोटकी लेके गई है, यह कमरा में धरी आई है सामने वाले। भाई, अतना से ज्यादा गहना है, कि जो इमा हाथ लाग जाई, तो हम लोग बहुत राजा हो जाइब, अमीर हो जाइबे। और इका ले जाके चुप्पे, जौन हुआँ जंगल में बक्सा धरा है, वह हम लुकवाए आओ जाए चुप्पे। वाह मलकिन वाह, बहुत अच्छा काम करो। वाह बूढ़ा, बहुत दिल खुश कर देहो हमार। अगर यहे तना हम पंजे करबे तो एक न एक दिन बहुत अमीर हो जीबे। अब तुम जाओ बुढ़ऊ, माल लेके जल्दी भाग जाओ, जौन हम बटोर पइबे तो हमहू लेके अइबे। जल्दी जाओ, जल्दी जाओ, अब्बे उगती हुई है सब तीनों। ठीक है मलकिन, जा रहन। देखे बहिनी, ई सब जनती रहे कि ई बड़ी लाचार हैं, बड़ी दुखियारी हैं। हम उही तनके नहीं हन, हम बहुत शातिर हन। चली भैया बहिनी, कुछ ऐसा करी कि इनका सबका विश्वास हमरे ऊपर और ज्यादा हो जाए। चली बर्तन लेके बैठी, तिमा देखा आवे तो यह कहा कि बर्तन मजती हैं तो कुछ कहा। चली जा रही है भैया उमर धीरे धीरे, चली जा रही है भैया उमर धीरे धीरे। करते रहोगे जो भजन धीरे धीरे, करते रहोगे भजन धीरे धीरे, कट जाएगी ये उमर धीरे धीरे, कट जाएगी ये उमर धीरे धीरे। अरे अम्मा, ये तुम का करती हो? छोड़ो, छोड़ो, बर्तन उर्तन छोड़ो ही। कह रहन खाना खा ले तो तनुक से खाए रहो पराठा और बर्तन मांजे शुरू कर देहो। अरे नाही बिटिया, बर्तन हमका धोए लिए दियो, बर्तन धोए लेई और झाड़ू उठा लो, झाड़ू बहार देई, लगा देई तनुक। अब बिटिया हम का बैठे बैठे खइबे, अब जितना खइबे उतना धीरे धीरे काम कर लेबे, काम करके अदा कर देब। देखे बड़कई जेठानी, सही मा ई बहुत नीक की हैं। बूढ़ पुरनिया हैं, लेकिन देखो कतनी नीक की हैं। पता नहीं कितन की इनके लड़का बहुरिया रहा जिनका अपने घर से निकाल देहिन। और का देखो, तनुक एकु खाइन है, कहती हैं हम काम कई के अदा कर देब। ए मतारी, तुम काम वाम ना करो, हम तीन जनी हम सब कर लेबे, तुम बैठो खाली आराम करो, बस हमार दुआर रखाओ। अरे नाही बिटिया, अगर कुछ काम न करबे तो हमरे ग्वाड़ हाथन में यहाँ बीमारी पकड़ लेई। इसे अगर अपन महतारी मानत हो तो हमका कुछ काम धाम कर लिए दियो। तो का तुम बिटिया चाहती हो कि तुम्हारी महतारी बीमार हो जाए? ठीक है अम्मा, अब ई घर का तुम आज से अपन घर समझो और हमका अपन बिटिया समझो, हम तुमका अपन महतारी समझब। ठीक है अम्मा, जौन तुम कह पाओ तौन करो, अब पूरा घर द्वार सब तुम्हरे जिम्मेदारी है। सब काम अम्मा ध्यान से करो ताकि कोई चीज का नुकसान ना होए। आओ, आओ बुढ़ऊ, आओ जल्दी आओ, तुम नहीं पावत रहो, हम पाई गेनु देव, आओ जल्दी लेके जाओ। वाह बूढ़ा वाह, बहुत बढ़िया दिमाग लगायो। वाह रे बूढ़ा, बहुत बढ़िया हाथ मारो तुम। आज तो हमार मन बड़ा गदगद होइगा। अब इका बेचे के बाद हम पंजे खूब मालामाल होइ जीबे, खूब मालामाल होइ जीबे। अब हमार मुंह न ताको बुढ़ऊ, इका लेके चलो जल्दी, बक्सा में रखो चले। जब हम हियां से निकल के अइबे तब दोनों जने लेके भाग जावा जाई। सही कहत हो बूढ़ा, सही कहत हो। जल्दी जाओ, नहीं तो कोई आ जाए देख ले। अरे बाप रे बाप, यू तो वह आही हारू जौन बड़े जने अपनी बिटिया खातिर लाए रहे। बुढ़िया तो बड़ी सातिर निकरी। एका मतलब बड़े जने सही कहते रहे कि तौन चोर डकैत होइहैं तो सही आही ई चोर आही। अब हम का करी, अब कैसे बोलाई जिज्जी कहियाँ, जिज्जी हियाँ नहीं है, अब अकेले हम का करी? अकेले हम जइबे इनका पकड़े जो, तो ई हमका खुदहन मार के गिराए देहे हुए, तो का करी? जाइत है जिज्जी के लई जाए बोलाए कहियाँ। अब हम का करी, जो जिज्जी बोलावे जाई, तो ई वत्ती देर में भाग न जाए। अब हम तो बड़े संकट में पड़ गए हैं। चलो अब जल्दी जल्दी जौन बची है सामान तो देख ही ढूंढ लीन जाए, मिल जाए तो दोनों जने फुर हो जावा जाए लेके। सही कहत हो बूढ़ा। देखो भैया बहनी लोग, अगर कोई बूढ़ पुरनिया लाचार आदमी मिल जाए रास्ते में तो उनकी बातन में ना आवे के चाही। हम सब इनकी बातन में आए गई हैं, देख लो नतीजा। अगर भैया बहनी लोग हमार वीडियो अच्छी लगी हुई तो कमेंट जरूर करो और हमारे चैनल को सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, दोस्तों में शेयर जरूर करो। धन्यवाद।